नमस्ते बहिनी, आपन कहो, सब ठीक ठाक रहत हिउ, मजे मा रहत हिउ? ठीक काहे ना रहब बहिनी, कौनो चीज के का दिक्कत है? बस खाली एक्कै दिक्कत है, बुढ़िया हमार जवन ही, उ सारंग निहायत हरदम भन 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 करा करत ही बहिनी, हरदम करकच कचाहिन नाधे रहत ही, एकदम जीव कच्चा किहा ही। बहिनी, तोहरे घरे नाही, ई तो सबके घरे लाग रहत है। का जानत हू, तोहरे हियाँ करकच कचाहिन नाहीं थे और सबके हियाँ बहुत बढ़ा, हम बहुत मजे मा हन। हम मजे मा नाई हन। एक जनी ही दादा, पूरा काली नागिन ही, दिन भर बर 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 करा करत ही, मरियो नाई जात ही इनका हैया पकड़ लिया है। हे बहिनी, मजे मा बोलो, अब नाही तो केहू सुन ली, तो हमरे जूका बहुत खइहाँ सब कचाहिन होइ जाई, एका जान लियो तुरंते करकच कचाहिन नधि आई हमरे घरे। एक जने वह हैं, उनके जवन है, उनके पूत हैं, वह उन्हीं के पक्ष से हरदम बोला करत हैं, और हमरे जूका जवन है बहुत कचाहिन होइ जाई। हाँ, महतारी का ज्यादा पच्छ लियत है का दादा? तहार नाई, तहार नाई ध्यान करत हैं? अरे बहिनी, हमार ध्यान देते तो आज हमहू रानी रहित। जवन कुछ रुपया पैसा धरना उठौना होई, सब उन्हीं का लाई के देहे। बाजार से जब अइहैं तो गोहरइहैं, "अम्मा, अम्मा, अम्मा।" और जब ना मिलिहै बहिनी, तो झोरा वहीं टांग देहैं। मजाल है कि झोरा हम सबका देखे का, छुए का मिल जाए कि वहाँ का धरा है, का नाही। हे बहिनी, बड़े में निठुर हैं तब तो, लागत है बड़े करियच झुके हैं। हाँ बहिनी, जो पूछो तो ढोंक लेहैं, कहिहैं कि का वोमहा हुंडी धरा है, अरे हुंडी धरा है, हुंडी लेबो। जब अइहैं तब्बे गठरी खुली, ओकरे पहिले गठरी खुल नाहीं सकत। छोट छोट लड़किया चाहे चिल्लाए चिल्लाए मरि जाए, लेकिन जतना उनके महतारी कहिहैं उतना ही कहिहैं। और जब अइहैं तब्बे गठरी खुली, जब नीको बोलो तो धई खइहैं, लागी कि उनके कौनो खजाना ले लीत है। हमसे हरदम मुँह फुलाए रहिहैं बहिनी, जानो उनके असिल दुश्मन हम ही हीन। अरे अब तुमसे का कही? हे बहिनी, तब तो तुहैं बड़ा कष्ट है हो, बड़ा कष्ट है। कवन मेर जियत हिउ दादा, कवन मेर उनके करियज है कि तुहका हरदम दुश्मन मेर के समझत हैं, अपने परिवार से कब्बो सोझ नाई बोलत हैं। अरे झगड़ा लड़ाई तो सबके घरे होत है, लेकिन ई का हुआ कि तू हरदम गलुक्का फुलाए रहो, हरदम तोहार मुँह भभरा रहा है, यक्कौ घरी सोझ ना बोलो, बोलो तो लागे कि जैसे कौनो दुश्मनी से बोलत हो। दुश्मने से? अरे दुश्मन तो ठीक बहिनी, दुश्मन तो ठीक है, लेकिन यही नाहीं ठीक। पायल टूट गवा रहा, कहा कि जब नवा ना लाई दियो, तो जाए के मनकापुर से चोराइन लाओ। अरे जवन मेर गई ढौकिया ला गई, कहिन कि जवन है तहार रोजे रोज पायल टूट रहत है, रोजे रोज गहना टूट रहत है, रोजे रोज नथुनी टूट रहा है। अब बहिनी बताओ, जब कौनो सामान पहिरा जाई, तो खियाई ना, टूटी ना, कसकै उ, जसकै तैसे धरा रही। काहे ना टूटी बहिनी, काहे ना खियाई? रोजे रोज जो मोटरसाइकिलिया जवन रोज रोज लइके जात हैं, चलावत हैं, तो का उ नाई खराब होत है? अरे, वहू का टायर खियाए, ट्यूब खराब हुए, इंजन खराब हुए, यका तो जानत हैं, सब जानत हैं। का वो बौरहा हैं, यका भरे बौरहा नाई हैं। ये मर्दा अपने खर्चा का खर्चा जानत हैं, और मेहरारू के खर्चा का फालतू के खर्चा समझत हैं। इनके पान पुकार आस के गुटखा चला करे, तब सब ठीक है। और जब ना मिले तो भैंसा यस रिस चढ़ा रही, लागे कि जैसे कोनो मरे वाला है, कोई मरि गा है, यही में रिसियान रही हैं। अरे जब अपने खर्चा, अब आपन अमल ना पूरा हुए, तो मारो पाओ तो दुनिया पलट दियो। और मेहरारून के दाई कंजूसी करो, ई तो भाई नाई ठीक है। जिंदगी पाए बेचारू एक ठो नथुनी लाई दिहिन ना, वह के हरदम बोली मारा करत है, "नथुनी लाई दिहन, नथुनी लाई दिहन, नथुनी लाई दिहन।" अरे वही में बेचारू फूला नाई समात है। अब जब ननद लोग आई हैं, तो उन्हें पावे बेचारू काव, काव, काव ढुआई के दे दिए का, जवन पावे तवन सब ढुआई के उन्हें सबका लुटाइन दिए। और जब इनका गर्दौती, तब और इन्हें एक्को पैसा जोरत नाई ही है। और इनके पीठ पीछे हरदम इनके बुराइन करा करिहैं। कहत ही एक चक्कर कि बड़के भैया का उनके पैसा नाई है। अरे पैसा हुई, लेकिन छोटकनिया भाईमन का हिस्सा ना दिए के पड़े, यही खातिर पैसवा सब लुकवाए हैं, नाई खोलत हैं, चुप्पी साधे हैं। हाँ, हे बहिनी, तू पाई पाई का तरसत हिउ, अब यही रुपया जमा किहा है, रुपया जमा किहा है। तहार लड़किया जवन है, खाए बगैर, पहिरे बगैर, ना नीक से खाए पावे, ना नीक से पहिरे पावे, तरसत हैं। और नंदुलवा भी यही मेर छल परपंच करत ही इनके पीछे। कहत ही कि छल परपंच करत ही, जब इनकै सबकै बस चलत, तो हम्मै रहै ना देती हियाँ, हम्मै का रहै देती गंगापुर मा? बहिनी, एक्कौ जनी यही सब गोड़ ना धरे पौती। लेकिन तब जब ये कमाई कमाई हुआँ से दिल्ली से आवे, तब ढुआई ढुआई गठरिन गठरी, क्या जाने का लई लई जाए, उन्हें सबका दई दई आवे। आए, है, तो का चाहत हो कि हमहूँ अपने जौन है बहिनियन का ना दियाई? अरे वही तो पावे बहिन बहनोई के, उनहू के धन खाए लिहे सारे। हे बहिनी, लागत है बड़ा परपंची, हाँ, हाँ, बहुत बड़ा एक नंबर परपंची लागत है। परपंचिया है कि जवन जवन बात सुनावत है, कहत है तू बोले मरत ही, तोहरे घर से फूटी कौड़ी नाहीं आवत है। अब बताओ, हमरे नैहरे से हुआँ से ढोए ढोए आई तब ये खइहैं गुलरजिया। हे बहिनी, हम्मे लागत है कि तोहार बुढ़िया ना कौनो दुआ तबीज करवाए के, उन्हें खवाए पियाए के अपने बस मा करे ही, नाहीं तो यही मेर कवन मर्द है कि जौन है अपने परिवार का ना पूछी पछवरी, और महतारी बहिन के कहे मइहन हरदम सिखाए मा परा रही। उनका नाई जान परत है कि चार पैसा तोहरे हाथे पुआई ना धरी हैं, तो के धरी दादा?